तो बहनों, आप सबका नमस्ते। और ठीक ठाक है ना? सब बढ़िया है घर में? आप सबके एक कथा सुनावे चलते ही पतवारी माता के। आप सुने, एक सास बहू रही, सास बहू रही, रोज उनके दूध दही रहे। बहू से कहे, "जा दूध दही बेच आवा।" तो भाई जाए दूध दही बेचे, तो पीछे हुआँ पतवारी माता का औरतें बैठ के पूजा करती रहे, सब पूजा करते रहे। तो पहुँची, कहीं का करती है, कहीं पतवारी माता का हम पूजा करते हैं, कहीं का होत है, कहीं ऐसे अन्न धन होत है जो मन का पूरा करत ही, मनसा पूरा करत ही, जो कुछ मनोकामना हो सारा पूरा करत ही पतवारी माता। कहीं ठीक है, हमहू करब, आप सब पानी से सींचत ही, हम दूध दही से सींचब। ऐसे करें, रोज पूजा करें पतवारी माता के, दूध दही चढ़ा के चली आवे, बेचे न जाए, चढ़ा के चली आवे। ऐसे ऐसे रोज करे, ऐसे ऐसे कई दिन करे, दूध दही चली जाए बेच, पतवारी माता के चढ़ा के चली आवे। ऐसे कुछ दिन बीत गया, तो सास दूध दही के दाम मांगे लागी। कही, "मम्मी, पूजा एक महीना पूरा हो, देबे दाम।" कही, "ठीक है।" तो भाई पतवारी माता के भाई इसे चढ़ावे लागी। एक महीना जो पूरा हो गया, पतवारी माता के लगे जाए के बैठ गई। बैठ गई तो कहती हैं, "सास दूध दही दाम मांगती हैं, कहाँ से देई?" तो कहती हैं, "का मैं लेके दाम रखा है?" तो कही, "हे तो ईंटा पाथर रखा बा, ये ले जा।" अब का करी भाई, ईंटा पाथर लेके चली आई। ईंटा पाथर लेके चली आई तो एक कमरा में बंद कर दी, एक कमरा में धई के अब ओढ़ के एक कमरा में सोई गई, लेट गई। अब ओढ़ के लेट गई, डर के मारे अब डरानी है, का करें। तो सास आई, कही, "बहू, दूध दही के दाम लावा।" तो कही, "माँ, वही कोठरी में रखा बा, खोल के जा ले लिया।" जो भाई जे गई, कोठरी खोली तो देखी ओमा हीरा मोती जगमग जगमग होत रहे, पूरा हीरा मोती से भरा रहे। भागी भागी आई, "बहू, बहू, कहाँ पाओ, ये कैसे भवा?" तो गई देखी तो सही सचमुच भरा रहे, हीरा मोती जगमगात रहे। तो कही, "कहाँ पाओ?" तो सारी बात ऐसे बतावे लागी। सब बताई, बताए के बाद कही कि अच्छा ठीक है, अब की कातिक आए तो पतवारी माता के हमहू सींचे जाब। तो भाई ठीक है, जो कातिक आइस तो बूढ़ा का किही, लिही दूध दही, लिही दूध दही बेच आवे, हांडी धोए के पतवारी माता के चढ़ाए दे, चढ़ाए के चली आवे। तो कही, "बहू, हमसे दूध दही के दाम मांगा।" तो कही, "का सास से बहुत दाम मांगत ही?" कही, "नहीं मांगत।" तो मांगी, कही, "दूध दही के दाम दे।" तो कही, "महीना पूरा हो देबे।" तो भाई ऐसे ऐसे बेच आई, एक महीना पूरा हो गया। पूरा हो गया तो कही कि पीपर पतवारी के बैठ गई भाई, पीपर पतवारी दूध दही के बहू दाम मांगती हैं, कहाँ देत? कही कि का में लेके दाम रखा है, ई जौन ईंटा पाथर रखा है ले जा। तो भाई ईंटा पाथर ले ले, लेके चली आई, एक कोठरी में रख दीही। तो ससुइयो पतोहियो कहती हैं, "माँ, कोठरी में दूध दही के दाम द्या।" तो कही, "जा कोठरी में बारा ले लिया।" तो गई कोठरी खोली तो ओमा ईंटा पाथर कीड़ा मकोड़ा बिलबिलात रहे। बोलाई सास के, कही, "देखा, देखा।" तो गई देखी ससुर सचमुच में ईंटा पाथर पड़ा। तो कहती है, "पतवारी माता तो बड़ी धोंगली है, तोका तो हीरा मोती सोना चांदी दे, हमका तो ईंटा पाथर दे देही, ये तो बड़ी धोंगली है।" बोलो पतवारी माता की जय। कल की वीडियो में फिर मिलब।